बहुत ठंडी है भइया। ए ठंडी में तो ससुर कतौ तपतौ नहीं बरता है कि चली हाथे सेक लेई, गोड़े सेक लेई। करेज एकदम ठिठुरि गया है। बस भइया, नमस्कार। अरे विजय भइया, नमस्कार भाई, नमस्कार। और काहे काँपत है यार तू? अरे देखत ह जाड़ा के का स्थिति है, मन होत रहा कि कतौ कौनो कुचरी में ऐसे लुकाई जाई, ऊपर ढकना मान ली। सही कहा, इतनी तेज ठंडी, हम ये देखा ना भइया, गए रहे खेते। के करे? साँड़ हाँके अपने, और का? साँड़ हाँके? हाँ। साँड़ हाँके गए रहे, हम कहे यार, सारे जर जावत है पूरा। हम तो सुने कि यार यही चुनौना में सब सड़वे पकड़ता है। पकड़त नहीं तो सब है, साँड़े से परेशान है सब, खेत चर जावत है, गोहूँ इतना इतना बहरा है के खात के यार चर जाए सब। वह हाँक के तो देखत नहीं, भीज जाई हम ओसी से। अरे राम रे। आ सुना, यही में ठंडी, आ तुका देख देख काँपत है एकदम। अरे यार, देखत है, बारिश हुई है ना यार। अबे तक ससुर कोरोना से जीव आता रहा, कोरोना से कैसे जीव बचा, तो अब ठंडी आई है। वैसे तो लागत है या तो कोरोना से मरे या तो ठंडी से मरे। तो ठंडी से मरे, तो कुछ तो कहा यार, भगवान नहीं जाने। आ एक ठो बिचवा में कौन नई बीमारी आइ गई रे, ऊ का? अरे दुनिया का नई नई बीमारी सब देशे में तो आवत बाटे। जितनी बीमारी है सब अपने देश में, अपने परदेश में। अरे भगवान हो, का होई? सारी बीमारी है, यह बीमारी घर आई। अब न समझे ऐसा अब तो है। मनई का होए, राम जाने। ई ठंडी की बहुत तेज है। हाँ भइया, जानता है एकदम। ठंडी से बचा, दूसरा नंबर, ई जौन बीमारी कोरोना होता है, हाँ। एसे तो खैर बचे ही का है। ओमिक्रॉन, ओमिक्रॉन। उ तो नौकई आटे। वह नौकई नहीं है। कोरोना के बहिन है ना उ? हाँ, वही के बहिन है। हाँ, तब? उ जेठ ही आई बल्कि। अच्छा, ई ओमिक्रॉन? हाँ, ई जेठ बहिन है। अच्छा। उ माझिल रही, उ तो कुछ बक्सत रही, ई तो बक्सबे न करे। तो ई कैसे छोटकई पहले आई, पैदा होई कि बड़कई पहले पैदा यार, होई? छोटकई चंचल रही तो छोटकई पहले आई है, बड़कई तनी के गंभीर रही तो बाद में आवती है। अरे यार, पहले बड़कवा आई, पहले अरे यार, जे देखता नहीं अभिषेकवा के लौंडवन का दुनो, सचिनवा का, का कादी लवकुशवा का, सचिनवा छोट अटे, लेकिन पहले देखा उहे हावी रहा हर जगह बड़का है पे। तो लवकुशवा तनिक सीधा साधा बा, बस इतने फर्क बा और का। बहुत सही, सही बताया। ए भइया यार, हाड़ कपा देती है ठंडी, हाड़। अरे एकदम से साली हालत खराब है, हम तो भीज ही। नहीं, हाँ। कई दिन से तू नहाया नहीं? चुप रहता यार भाई। नहीं नहाया कि नहीं? का बताई तोका, सही बताई कि झूठ? नहीं, एकदम सही बतावा है बरे कि अब ये ठंडी में जो नहाए, हमारा कहा माना तो जिनिन नहाया। और आज होई गवा, अरे कम से कम 1 महीना 13-14 दिन होता है नहाए। तो ठीक है भाई, तू जिन नहाए ठंडी में ये। नहीं तो अबे 15 ही हम ना नहाबा और। अरे तो जे नहाए रहा उनका छुई ले, बात खत्म हो गया, तू नहावा मान जाए ना। नहीं, नहीं, ठंडी में कैसे तू नहा यार, बतावा था। तेल पनिया आए ला करा ना, का करे नहा थे रोज? यही से मड़वा खूब धोए ली था, हाँ। और धोए के बाद बढ़िया तेल लगा के, बस सरसों के। हाँ, सरसों के तेल लगा के झाड़ ली बढ़िया, और चला जाए लालगंज, चाहे जहाँ उठी तो बैठे काला टाइट रहा। कौनो दिक्कत नहीं ना। अरे ससुर, यहाँ जान रहे तो जहान है। बस भइया। जानता है, जान है, जहान है। हाड़ कपाऊ ठंडी आई। उहे कहते नहीं। हम चली नहाई, और 4 दिन में ससुर ठंडी लागे, कुछ होए हुआ भाई। कोरोना के कारण दिखत है यहाँ, और क्यों नहीं छुअत रहा और ठंडी आई है। नहीं, नहीं भइया, जौन यहाँ ठंडी के। अच्छा, चली भइया, हम काँपत है कि और कुछ बतला ब्या? नहीं यार, अब तू बतला जिन। हाँ। तू जा निकर जा, हमहू के जाए के है लालगंज, तैक जाए के है, तैक भाजी ले आवे। आलू भाटा। हाँ। कलिया गंजी उंजी खाया कि नहीं? गंजी तो खूब खाए, दाब के खाए, पेट कौन त्योहार आई? सकट ही है ना? सकट, सकट। हाँ यार, हमरे तो हड़ही आए। अच्छा, हड़ही, कौनो बात नहीं, चला। हम कहे काल तो खाए हो गया। हाँ, कल खाए। चला, ठीक है, कल हमरे पुरखिन जो यहाँ बनाई है। नहीं तो ठीक है, एक दिन आगे। चला, ठीक है भइया। ठीक है भइया, जय राम भइया, जय राम। ठीक है, फिर मुलाकात हो। ठीक है, ठीक है, ठीक है।